नाहीं देबे। यह बतिया सही है। गुड़िया आवत है, कुछ सोचे के परी, ले जाए के परी। रक्षाबंधन। का हो फूफा, का? बताओ। नमस्ते फूफा। पाए लागी फूफा, का हाल है? और भैया, का हाल चाल है? बढ़िया है फूफा। अरे किधर इधर या, अरे यहाँ का लकड़िया कुल ठेकेदरवा इतना वो है। हाँ, हाँ। काट बहाई दिहिन और लइन ना जात है, सरा जात है इठिन लकड़ी। फूफा हो, हाँ। हम ही सोचन ना। हम लोग घूमे आए ना फूफा। ये हलंगिया घूमे ऐसे ही का करे आई हो? तोरे क्या घूमे आवा गा है कहीं? काना देखे। अच्छा। फूफा, बात ही फूफा है ना कि हमार खेतवा जौन है, जैसे जौन उतरौला से ना और जौन ई गवा ना बेल रिंग रोडिया घूम के, हाँ भैया। तो हमार मन निकल गया है 50 बीघा खेत। हैं? 50 बीघा चला गया? 50 बीघा खेत। हाँ। अब ये सुनाई, हाँ। 1 बीघा खेत के 10 लाख रुपया मिला है। अरे बाप रे, 10 लाख। अब हम सोचन है ना, हाँ। हम सोचन है कि चलिए एक ठो कहूँ चौपहिया जौन है बंधाई। मोटरसाइकिलियो से आए हो भैया, तू साइकिलियो नहीं रहा ना है। मोटरसाइकिल की मंगनी लाए हो है। नहीं। अरे हम मानी नहीं सकी थे यार। अरे सुनिए हो। हाँ। अब इतना महंगा खेत बिकान है हमार, हाँ। कि जौन एक जवाब नहीं है। अरे दादा, कितना पाई गयो भैया? 1 लाख रुपया तो रोज के खर्चा है। और ये मरोग नहीं, महारत देखबो ना फूफा, तो 10-20 ठो हमेशा लफंगा लाग रहत है, पिए खाए वाले एकदम से बैठा रहत है द्वारा, महारत कोनो दिक्कत नहीं परत रहत है। कौनो दिक्कत नहीं परत है। हाँ? हाँ। अरे बाप। कि कौनो दिक्कत परत हो, ये से नहीं, रोज 40-50 हजार रुपये के तो खाली दूध लाग जात है। ओकरे बाद ही में यहाँ दो चार ठो हमेशा लाग रहत है हमरे खियाँ आगे पीछे। मंगर के यहाँ फूफा। हाँ। लई जाइत है। हाँ। जंगल में यहाँ, बांदर के यहाँ, हाँ। केरा खवाइत है। हाँ। हाँ फूफा। अरे पैसा वैसा बचावा करो भैया, यही में ना लुटावा करो, अपने रिश्तेदारों। संझक जूने बेवाई दी तो अपने रिश्तेदारों आर के सोच लिया करो, यही में काहे करत हो? रिश्तेदारों सोचा जाई फूफा। एक बात बताओ ना फूफा ना, हाँ। कि जाइत हन गाड़ी खरीदे फॉर्च्यूनर। फॉर्च्यूनर की वो, हाँ। खेलौंदा वालौंदा लिए जात हो? नहीं, फॉर्च्यूनर खरीदे के यहाँ है फूफा। तो ये सुनाई, अब हमरे खियाई मान के चलो कि जन प्रधान उरधान सब है नहीं, ये सब हमरे आगे पीछे लाग रहत है हमेशा। फॉर्च्यूनरवा जात हो बुक कराओ, बंधावे जात हो, बिहाव हुआ कोई ठाने हो भैया, बराती उराती ले जाबे हो? हाँ। हाँ? बियाह नहीं ठाने हैं महान हम। हाँ। महान बियाह ठनबे ना महान। हाँ। ये महान सावन भादो में बियाह होत है। अरे हम सोचे ना, पता नहीं बिहावे ठाने। सावन भादो में बियाह नहीं फूफा, ओकर लावे के यहाँ है। बढ़िया पैसा कुल लावे के खेलौंदा उलौंदा लइहे, जोन छोटकन लावे के फूफा, ये वाला फॉर्च्यूनर। चल, हाँ। भोसड़ी के। देखी तो भैया, अरे तू फॉर्च्यूनर लइहो? हाँ फूफा, फॉर्च्यूनर लेके अइबे। अरे तरा रे खेतवा फूफा, तब का कहत हो? अब यह कही थे भैया, कल त्योहार रहा, हाँ। तो कल तोहरे बुआ के तबीयत खराब रहा, तो ले गए ना दवाई करावे, सारा दिन हुई बाजी गन। हाँ। ओकरे बाद में यहाँ अगर आवाज परिगा परिवा, हाँ। और अगर भगवान चाहिए अच्छे अच्छे, तो काल नीक सुख रही है तहर बुआ, तो काल जरूर अइबे। काल अइबे हम। आए, लेकिन अब चली थन गड़िया है बंधावे कहीं, हाँ। हाँ, हाँ। चली बंधाई ली जौन है। जाओ बंधाई ले और का। ठीक है। चला जाता है बंधावे। ठीक, चला जाता है। चलो। नमस्ते। बताओ रे हाल, अब तो रक्षाबंधनवा हइये है, अब लइके जाई, कुल जात रहे बाप, 10-11 रुपया नहीं दियत रहे, सामान लइके जात हैं, लेकिन अब की ज्यादा मलाई मिल जाई। धन है, जाई बढ़िया बढ़िया आइटम ले ली, सामान ले ली, मिठाई उठाई ले ली। काल भैया जाए के है, कहियो गया है हमार भतीजवा कुल कि आयो फूफा, तो जात रहे तब कुल जतरा लई जाते हैं तो कमे मिलत रहा, लेकिन अब की लागत है मलाई ज्यादा उनके कुल के लगा है, तो मिल जाई। अब जाए के है भैया, जाई तैयारी वारी बनाई ली। रहा नहीं जाता। हाँ, जाई तैयारी वारी बनाई के जाए के है। दूर है आज तो, लइके चली मिठाई उठाई ले, आज माल तो मिलबे करी। आज पूरे साल के माल एक बाजी नहीं मिले तो निकाल लेबे। हाँ, आज खूब मलाई मिली पैसा। बहुत मिठाई, बहुत वजन है, काजू कजली है, कतली है, छेना है, रसगुल्ला है, मलाई है, बर्फी है, बहुत वजन है बाप। चली, आज पूरा साल के पैसा तो मिलिन जाई। कुल जमीन रोड पर निकलिन गए 50 बीघा। आज पूरा साल के खेत वेत तो निकलिन गा है। 50 बीघा कुल कहते रहे, कहते 1 लाख रुपया खर्चा रहे, कम से कम आज 2-3 लाख रुपया तो दिहबे करी है। रक्षा बांधब आज मिल जाई। चली भैया, पहुँच गया ना, यही घरा हुए। आह, बड़ी गरम है। आह। आज पहुँच गया है, आज आई तो गया है कुल। ओ गोली भैया, गोली, ओ गोलिया, गोली भैया। देख, देख भैया, कोई आवा है, देख तो। हाँ भैया। नमस्ते फूफा। खुश रहो भैया। ले, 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 बहुत गरू है। बहुत गरू। ये आज पाँय लागी फूफा। खुश रहो। का हाल है? ठीक है। हे, एक धर उठाओ जल्दी तो फूफा। आई गए भैया, कहे ना। निकाल कुर्सी उर्सी निकाल तो भैया। देख फूफा आए हैं आज। कुर्सी लगाओ भैया, कुर्सी लगाओ, कुर्सी लगाओ, फूफा बैठे, कुर्सी लगाओ। फूफा, बैठो। बैठो, बैठो, बैठो। और भैया, का हाल चाल है? सब ठीक है फूफा, और सब ठीक है? हाँ भैया, मिठाई उठाई ले आन है। हाँ। मिठाई उठाई ले आयो है। आई हम फल फ्रूट धरा है। हाँ। हाँ। एका भैया ले भैया, मान जोन धरा है फल वल, हाँ। यका ले जाओ उधर धर। अब भैया, मिठाई लान है, काजू है, कतली है, रसगुल्ला है, फूफा तो रसगुल्ला बर्फी है। हो। हाँ? फूफा लान है। रसगुल्ला, रसगुल्ला को ले, बड़ी वजन है हो, बड़ी वजन दिखात है भैया। छेना वेना सब लायन है। देख भैया, हाँ भैया। हम लोग जौन गयन है ना, हाँ भैया। लागत है भभूत लाग गा, पक्का है। लाग गा। फूफा कब्बो फुटहा बिस्कुट नाहीं लावत रहे। नाहीं लावत रहे। कि लावत रहे? नाहीं लावत रहे। ठीक है? फूफा। ये का ले जाओ धरो हाँ घर मा। भैया। एक फुटहा बतासा नाहीं लावत रहे हो। ये का ले जाओ धरो घर मा। अरे भैया, का ले जाओ घर मा, ले धरो। जाओ, रक्षा बांधे आयन है। और लाओ फूफा पानी वानी दियो। रक्षवा भैया, देखो झोरवा महिया होई ले आयो तो। चांदी रक्षा लायन है झोरवा में है। फूफा देखियो, अब से हमार बहुत गरोहरा गरोहरा सामान लाया है अब से। लाओ, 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 जल्दी लाओ। लाओ भैया, पनिया लाओ, पनिया लाओ। धरो, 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 धरो फूफा। हेलो फूफा। अरे, ये तो घिउ कई मिठाई आ जावे, तो घिये में है, तला अरे है। फूफा नाई जानत हो, ऐसे तो हमरे क्या पैसे पढ़ी थन, पैसे बिछाई थन, ऐसे दिक्कत कौनो ना है, तू खाओ, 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 खाओ। बस तो। खाओ। तो आओ बताओ। अरे फूफा, अब नाई समझो, अब आई गयो मौके से ना, टेढ़े बेढ़ खाओ, कौनो दिक्कत नाई है। जस मर्जी जस चाहते रहो, कौनो फर्क ना है तुमका। और तोहार बप्पा कहाँ हैं? बा, ठेके पे गए हुए हैं माल लगावे। ए जुनिया ठेके? ऐसे रुपए की कमी ना है। रुपए की कमी तनको हइये है फूफा। तब तो मजा है, माल लइके आज 2 लाख मिली भैया को। कोई बहुत बढ़िया मिठाई है। अरे तो फूफा जाना तो पैसा कमी ना है ऐसे। हमार खेत रिंग रोड में चला गया 50 बीघा। सबर करो। चिंता ना लेव एकदम से ना। ऐसा ही पैसा कमी ना है फूफा। खाओ पियो और बैठो आराम से ना, कोनो दिक्कत मानना है ना कोनो परेशानी है। और कुछ चाहिए है? लेकिन अम्मा ना आई ही हो, गई ही मामा के तब। का करा जाए भैया? तो एक काम करो, फोन वाला हो, कहाँ है फोन? अरे भैया, आए लान नहा, तो ला बुक उक कराई दी, समोसा वोसा मिली हियाँ? अरे सुनो फूफा, देखो, अम्मा ही नहीं। हाँ। अब व्यवस्था कुल बैठो, खाए पिए वाला तहार जोन है हम। तो वे कहाँ गई? रक्षा चलाने तो नहीं चली गई। हाँ, ला बांध दी। फूफा अभी नहीं जानत हो। चंदिया के रक्षवा है, ले बांध लियो, चाहे बांध दी। कुछ खाए पी लियो, ओकरे बाद अरे पनिया पियन। तो कुछ खाना वाना व्यवस्था करा जाए फूफा। भैया, खनवा ना बनाया रहा। खनवा हम कहाँ बनायन है हो? अम्मा हइये नहीं, मेरी तू बनाए लियो, हम तोरे भरोसे पर रहन। हमहू तो तोरे भरोसे पर रह गए भैया, कि तू बनाए होबो। तो एक काम करो, रुपए के कमी तो है नहीं हमरे सबके। फूफा, भूख तो नहीं लागे हो? हो फूफा, भूख ना हो? भूख तो लागे रहा, आयन हो इतना दूर से ना। तो रुको, देखो अम्मा ही नहीं। तब का खनवा वनवा नहीं बना? बा, एकरे भरोसा पर रही गन फूफा, ही खनवे नहीं बनाइस। वाह लियो, सोचे ना 56 में रात पकवान मिली, खाबे दाबे, कुल पैसा बड़ा आदमी होई के, चूल्हवे नहीं बरा है, सब उल्टा हो गया। फूफा, हाँ। परेशान ना हो, हाँ। हम व्यवस्था तहार करे दी थन। हाँ। ठीक है, हम बुक करे दी थन। भैया, ऑनलाइन मंगवाई लियो। मंगवाई ली थन हम। हाँ। बस तू रुको। ऑनलाइनो मिलत है भैया। आप तो फूफा देखा करो, बैठा रहो खाली बस। पहले जमाना में दुकनिया में नाहीं मिलत है, ऑनलाइन कौन में आई, मोबाइलिया में कैसे यहाँ आई? मंगाओ। यह वाला ना? हाँ, यहाँ मंगाओ। फूफा ठीक रही? बहुत आइटम कुल है भैया। तो यार आज हम पहली बार देखे, हमें सबके जमाना में ना आई रहा बच्चा, तब का करी? अरे तो अब मॉडर्न युग के जमाना चल रहा है ना, अब्बे घरे आई, परेशान ना हो। ई मोबाइल में आई जाई कि कोई आई? अब्बे आई एक आदमी लेके। हाँ। 10 मिनट, जब तक तू बनैबो ना, जब तक तू गैस जलेबो, तब तक आई जी तोरे घरे। यही में? हाँ, बहुत तगड़ा तेज काम है। हाँ। बहुत जल्दी आई जाई। तो बड़ी आइटम देखावत है। हम बुक कर दी। 10 मिनट में आई जाई। लियो, ऑर्डर कर दिहन। का ऑर्डर कर दियो? कुल तमाम सामान देखा, कुल कर दियो। ऑर्डर करे ना, पहले समोसा खाओ बढ़िया। समोसा तो गउँवा में मिलत है, कुछ और आइटम मंगावो। बा, एक नंबर गाँव समोसा नीक ना होत है। हाँ। ये बढ़िया ये ऑनलाइन समोसा आवत है। समोसा तो यहाँ खावे जात है। तो लेकिन पालक पकौड़ी मंगाई दी। ना, पनीर पकौड़ी मंगाओ। पनीर पकौड़ी? हाँ। चलो, पनीर पकौड़ी ऑनलाइन सिस्टम दिखावत है, वही मंगाओ। यहाँ मंगाओ भैया। हाँ, हाँ, मंगा लो, मंगा लो। जाओ, ऑर्डर होएगा, 10 मिनट इंतजार करो फूफा। बैठो बस, अब आवाज तो बैठे हैं भैया। ओके, दिक्कत नहीं ले, का करी? हाँ, तब तक तू बैठो। आज तो मलाई मिलबे करी। आज गया है, नीक नीक मंगावत है, खवावत है। ओकरे बाद में हाँ, ओका ले जाओ, ला, चाहे बांध दे। ना, अब रख दो, कुछ खाए पी लो फूफा, तब जौन है। हाँ, हाँ। आज तो मलाई। एक ई सब रख दो जौन है उधर, उठाए कहीं गिलास उलास। लाओ भैया। ठीक है, तब तक अब डिलीवरी बॉय वाला जौन है आवा जात है। भैया कुल मोबाइलिया धई गए, लेकिन आज है दम, कुल पैसा होइ गया है। रोडे के किनारे तो रोडे में चला गया खेत, 50 बीघा बतौते हैं। आज कुल बढ़िया बढ़िया खवइहैं, मंगाइन ही ऑनलाइन। अब कम से कम हम 2-3 लाख रुपया तो देबे करिहैं, 2-1 लाख रुपया कुल जाके बंदरे खवाई दियत हैं, कहत हैं। तो 2-3 लाख तो देबे करिहैं, हमरो गरीबी दूर होइ जाई। अब तो मलाई काटन माल लइ गयन, मोबाइल हम धइ ली, कहि दे कहूँ गिराई दिहिन। क्या देख रहा है? हैं? नाहीं, ना लेबे भैया, नाहीं चोरी में पकड़ जाबे, ओकर फूफा होई, धई दिए पे आई, ले ले है कुल। हाँ। पैसा? पैसा दे। भैया, पैसा दे देते हैं। ले ले पैसा, ले भैया, ले ले पैसा, तोरे घर आ, हम ऑर्डर तो कई दिया ना फूफा। भैया, पैसा दे, आवा जाए। ऑर्डर कई दिया ना, पकौड़ी आइ गवा। और कै रुपया भैया? लो खाओ पहले, फूफा बताई, लेकिन ये पैसा देखे हो का? कै रुपया दे दी? कै रुपया बताई से? 100 रुपया बताई नहीं। 100 रुपया बताई नहीं? हाँ। अच्छा, अरे ठीक। भैया, रहा दो, रहा दो, हम दे दो। ठीक है, लाओ, दे दी हम। अरे भैया। अरे, लियो फूफा, दे दी नहीं। अले हो भैया। ठीक है भैया? ठीक है भैया। ठीक, ठीक। और पानी वानी लियो, पियो। अरे, तुहू सब खाओ भैया, खाओ, खाओ, खाओ। बस फूफा, खाए, तुम परेशान ना हो। लेकिन फूफा, एक चीज है, पकौड़िया ये तोरे जात ना होई गटे, मरझते होई कि खसकत है, अरझत है हो, मोबाइल लाओ तो। अरे, घरे बैठा था भैया। उनका ना लियो क्यों? तहार व्यवस्था हम फिर दोबारा करें। ऑनलाइन कर दो भैया। अरे, कुछ मंगाओ। मंगाएं। एक बताओ फूफा, का मंगाई ली? ठंडा मंगाई ली, गरम? ठंड मंगाओ, ठंड, गरम ना आए। माझा मंगवाओ, माझा। स्प्राइट मंगाई ली, माझा लगा ली, का मंगाई ली? अरे, जो उज्जर उज्जर से का हुआ? माझा, यह मंगाओ भैया। उज्जर उज्जर का हुआ वो? फूफा क देख ली, फूफा क। हाँ, वही मंगा लो। चलो, ठीक है। ये एक स्प्राइट और एक माझा, दुइ ठो ऑर्डर कर दिहन हम। ठीक? तो हाँ, बस इंतजार करो, तब तक खाओ, गटन तो और से जात होई तोहरे। हाँ, मजा आवत है। बस आवत होई। 5 मिनट का सबर रखो, आवत होई, मझवा कह दिया ना, ना फूफा। खाओ तब तक, खाओ, आवत है, बहाओ। देखो फूफा, पार्सल आएगा। देखो, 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 बहुत जल्दी आएगा बा। पैसा खर्चा कराई दियो, हाँ? पार्सलवा आएगा। अरे यार, हम रोके के चाही, बड़ा पैसा खर्चा कराई दियो भैया। जाओ देखो भैया, ले आया है तब। भैया, पार्सल वाला आयो? हाँ भैया। दिया जाए भैया। गोली तोहरे नाम है? हाँ भैया, हमरे नाम है। ठीक। माझा, स्प्राइट। कितना पैसा हुआ भैया? 500 रुपया। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। भैया, पार्सलवा आइ गा है। तो पैसा दिए थे ना, कै रुपया हाँ, बताई? पैसा दे दो भैया, 500 रुपया बताई नहीं। कै रुपया बताई? 500। 500। अरे भैया, हम कहे ना, कई ठो तो दुई ठो का करे, हम जानी माजे। रुको हो, पैसा दी पहले। ना, हम दीत है, रहाई दो, रुका रहो, रुका रहो, दीत है। अरे फूफा, तुही ना अले, अले, अरे रोकत रहन तब नाई रोके, हम जानी एक्कै ठो लाए हो, तब ले आयो भैया, तब जाओ दियो। ठीक है फूफा, लियो पियो। अरे बेसितिया, हमरो कौनो दिक्कत है नहीं रुपया पैसा के जौन है। वो तो जानित है, लेकिन अब हम आए ना, हम ही जानो मंगाई ली। जा पैसा दे के आओ भैया, जा पैसा दे के आओ उन्हें। जाओ दे के आओ। फूफा, लाओ निकाली, लियो पियो। अरे बहुत लेट कर लगाई देत हो भाई। का करी भैया, लेट लाग गवा। लाओ पहले। पियो, पियो पहले। लियो, पियो। पियो, आज कोनो दिक्कत नहीं। फूफा ठीक है? ये कहाँ लावा है? बहुत ठंड है भैया। अरे तो वो सब फ्रिज छोड़ के फ्रीजर मा रहा। चिंता ना ले। नहीं, फ्रीजर का हो भैया? अरे बहुत बड़ा एकदम होत है। बहुत बड़ा होता है फ्रीजर, फूफा। ठंड है फूफा? बहुत ठंड है भैया। अरे बा, मुहवा ठंड का। जौन कम ठंड है, जौन दे दी फूफा तुका ना। जौन कम ठंड होए, वह का दो भैया। मुहवा ठंड का भैया। अरे लियो, तोरे अब से गटम का हम सड़काए तब दम लेब हम फूफा, तो चिंता ना लियो। अब से तोरे हम जहाँ से काहे सोचब, हुआँ काहे हम पहुँचाए देब तोरे, ये पार से वही पार। दतवा वैसे ही टूटा है। तू प्रेस। फूफा खरतिन भैया, नमकीन वाला बिस्कुट मंगा। हे भैया, रहाई दे, कुछ अब ना मंगाओ, बहुत महंगा सामान है। हो, तो कष्ट बताई यार, तो जब तहार आज पेट भर जाए, खानो नहीं रहाई दे, रहाई दे, रहाई दे, रहाई दे, रहाई दे। तो तू परेशान ना, खानो नहीं बन पाइसी, खाना बन गा हो तो ठीक रहा, बन नहीं पाइसी, पियो निधर कैसे ना, जितना पी पाओ उतना पियो, बल भर पियो, कोनो दिक्कत अब नहीं। भैया हम ना पीबे, यहाँ एक गिलास पी ले बस, बहुत होइगा। जब तक तोरे गटेवा तक ना पहुँची तब तक तो हम बंद ना करते हो आज। भैया। तो हाँ बताओ। पार्सल कर दो। का मंगाई दी? अरे भैया रहाई दो, कुछ ना मंगाओ भैया। बिस्कुट और नमकीन वाला ना बिस्कुट पैसा भैया। खर्चा कराओ भैया, बस होइगा। फूफा सुनो। हाँ। और लागी हम नमकीन मंगा, ऑर्डर कर दे, नमकीन आ जाई तो तब्बे मजा आई। नहीं, नमकीन के बिस्कुट मंगाई दो। बस नमकीन के खाई। फूफा पसंद है नमकीन वाला बिस्कुट। हाँ, नमकीन वाला बिस्कुट आवा जाए। वही मंगाई लो। तो ज्यादा ना मंगाए भैया, बहुत महंगा सामान आवत है। तो पार्सल में फूफा यह होता है। एक गाँव में नहीं मिलत है बुजरी का, यह सब महंगा महंगा कर। अरे, लियो, लियो फूफा पियो, पियो तब तक मैं ऑर्डर कर दिया ना। अरे एक ठो ना मंगाए तो मंगा। पैसा कमी है फूफा हमरे लोग के। हाँ। पैसा कमी ना है सही फूफा, हम तो परेशान ना होयो। अरे भैया रहाई दियो। वह कई दिन ऑर्डर वो आवत होई तो। अच्छा, हाँ, जल्दी कह दियो। हाँ, तो हाँ? होएगा फूफा। कई दिन खट से। तो पी ले भैया। तब तक आवे दो नमकीन, परेशान ना हो तू। कितने कटोरवा दियो भैया? ज्यादा नहीं भाई, अरे आवे दो ऑर्डर अपने बतायो, क्योंकि ये सब डिलीवरी चार्ज जोड़त है ना, सब जुड़े हैं जौन है वही, कोनो दिक्कत नहीं। कई ठो ऑर्डर करे हो है? अरे दो तीन ठो ऑर्डर करे हैं, ज्यादा नहीं। दो ठो? हाँ, दो ही बिस्कुट ऑर्डर कहीं नहीं। अच्छा। दो ठो बहुत। आराम से ना। हाँ, कोनो दिक्कत नहीं। कोनो दिक्कत फूफा? कौनो दिक्कत नहीं भैया। खाई लो फूफा। तोहार बप्पा ना आए। अरे बताएं फूफा कि वहीं गए हुए बप्पा हैं, के मजे मजा है ऐसा ही। हाँ। ऐसा हाँ। माल पिए गए हुए हैं। माल वाल पिए गए हुए हैं। इधर कैसे ना। और तू हो हमार फूफा, और तोरे हम बलभर आज पहिराए जब सोचे हम, हम छोड़ब ना है आज। ये पहिरावे का है भैया? अरे खा पियो तो पहिरते तो ही हो। हाँ? हाँ, एका पहिरे ही खा। ला भैया। हाँ भैया। ला। कै रुपये भवा? 200 रुपया। 200 रुपया? अच्छा ठीक है, रुको, हम पैसा ले आई। जल्दी करो भाई। कोई भैया। भैया। हाँ। पैसवा पैसा, पैसवा दे देते, परेशान ना हो, बस ले जाओ। अरे रुको, रुको भैया, कितना रुपया भवा? 100 रुपया फूफा। कि 200 रुपया? ये 100-100 रुपया लिखा है। हाँ, 200 रुपया, 200 रुपया। अरे बहुत महंगा, यही पे कहते ऑनलाइन ना कराओ। अरे 200 रुपया। ले भैया। पैसा दे देते हैं। नहीं, ले, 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 दया तू सब ना दियो भैया। अरे फूफा हुआ तो कुछ तो हक बनते है। हक तो बनते है हम भैया। लोगन खवावे के यहाँ। तब? लेकिन अब द्वारा महारा पाए रहे, अब नाई मानत है तो चलो ठीक है। नहीं पैसा जाए तो फूफा के कौनो ठीक है ये भैया। फूफा के आपसे मिल जाए बहुत बढ़िया हाँ। से। लाओ भैया। ठीक है। ठीक है ना? ठीक भैया। तो बिस्कुटवा खोलित है। खोलो, खोलो, खाओ। खावा जाए। और तू सब खाओ, तू सब। खाओ, खाओ, खाओ। खाओ, अब पी लो फूफा, पियो। कंपनी तो बताओ, लियो, बात, चिंता ना लियो आज। अरे, तू परेशान ना हो, आज तो उतना दिन बाद हमरे खियाँ आयो है। अरे, लियो फूफा, थोड़े लियो। लियो हो, थोड़े तुम लियो। है भैया, भैया। अरे, लियो थोड़े। मारो, कोनो दिक्कत ना है, जौन है। कोनो दिक्कत हो जौन है। फूफा, कोनो दिक्कत? कोनो दिक्कत ना। खाओ, और खाना के चिंता ना लिहो। आज माल तो करो। बस भैया, बहुत होइगा, बस होइगा। भुखान नहीं हो फूफा। अरे भर दियो भैया, भरिगा। कहा ना कि तोहरा हम पहिराइ के तब छोड़ब आज। पहिन के ना बल भर। ये का पहिर गन भैया? मने खाए भी हो। तो पहिराए दो, काहे कहा था? अरे वो है, मने खाए पी लो, फिट हो जाओ, कोई दिक्कत ना पड़े। रुको जरा, कंपनी तो बताओ। सबर करो। दतवा टूटा है, चुअत है ना, अब ना दियो। भैया। अस्की अस्की लायो रहा। हाँ, अस्की अस्की लाया ना तो भैया। दो फूफा खाएं, दो। मेरे घर में भैया। लेके आओ, वाला ठंडा वाला ले ली। बहुत मीठ है। अरे फूफा, अब द्वारा बैठा हो, हम निकाली, शोभा नहीं देता है। अच्छा, ठीक है। बस, बस, बस भैया, यहाँ बहुत ठंडे ससुरी। अरे फूफा, पियो, परेशान ना हो। दिमाग खराब हो जाएगा। मिठवा कुछ कम हो जाई ठंड से ना। क्यों नहीं धर के से ना, लेकिन मजा आओ फूफा। बहुत मजा आइगा। तो का कहना, वहा वाला तो तू ओका पीते ही नहीं हो। ना। देखो, हाँ फूफा। अरे भैया, रहा दो, तू बाद में खाई लियो तू सब भैया। अरे फूफा, अस्की। लाओ, खाई ले, कुल छुट्टी मिल जाए। हरदम कहा दो, खाओ, खाओ, खाओ। बड़ा ही पेटहा फूफा है हो। बहुत पेटहा है फूफा। आज मौका पाई के धई के चापिया है, आज बल्ली बराबर। हाँ। पनीर पकौड़ा पाई गया है एक तो। हाँ। कौनो जरूरत ना देखा था, दबाया है आज। दबाया है खूब। जौने चक्कर साहिर है, इनके सारा मिशन होइगा फेल। ले, कुल खाई ले, छुट्टी पाई गो। यही ताकत रही हो? तो ठीक है। हरदम खाओ, खाओ। और मंगाई? ना भैया, रह दो। हाँ। मामला ऐसे के बहुत तगड़ा इधर के, परेशान ना होयो। अरे भैया, तो चुनाव ना तो दिहो। चुनाव दो, चुनाव दो। अरे ठंडवा काहे नहीं पियो भैया? पैसा लाग है। प्रभु, माछी वाछी गिर जाई है। जगन्नाथ प्रेमानंद। तार सेवा करी फूफा कि हम पी अपना? अब भैया सेवा वेवा ना करो। ला कुछ दियो चली, हमार झोरा झंखड़ी। तब ऐसे चला जाई? नाही फूफा। अरे बांधन है, अरे अच्छा लायन है। ऐसे बहुत गरुहर तोहका दियब हम। हाँ तो लाओ भैया, चली दियर याद करबो तुहूँ कब्बे नहीं आए ने, खवाए खवाए यहाँ पेट झर्री पकड़े लिए थे, जान बताए। ओ भैया, चलो चली दे दीन जाए। लाओ का लाओ, जौन दरा गरा लाओ दियो फूफा, गरुहरे अब से दिए कहीं है। अब से फूफो हमार जाने की जौन है गरुहरे। ई का? फूफा, अरे, दोनों जन के है सुनो भैया। फूफा, एका धई लो। हाँ। और यहाँ धई लो, एमहन देखो फूफा, इधर देखो फूफा। हाँ। ठीक? हाँ। ई है कि रस्ता में ना खोलो कहूँ। ई का है? रस्ता में यहाँ ना खोलियो। हाँ। नहीं, चोर चोरी बहुत पक्का लाग रहा है। अब एका धई लो दोनों। अरे, अस्किया खाई ली। हाँ, अस्किया फूफा खाई लियो। और एका कहूँ रस्ता में खोलियो ना कि खोली। लागत है चोर चोहारी। लागत है गरहरे सामान है हमार। आज तो अब देख तू। माल लई गया। अब तू गया बेटा। जाए दे भैया तब, हाँ? आए फूफा। नमस्ते फूफा। अच्छा, पाए लगी फूफा। जाए दे। रहे ना कि गरुहर माल पइबे। फूफा कितना रुपया चाप दिहन हम लोग, गए ये ऐश करें अब। बाकी बहुत पेटहा है। अरे। हाँ भैया। कब्बो सार फुफवा ऐसा ना भा होई कि एक ठो फुटहा लड्डू लावा होए। लेकिन अब से काजू कतली, बर्फी, छेना, रसमलाई, सब ये धई के अब से ये बाझ गए हमरे खिया आई कहीं है। तो बाझ गए भैया। ये आओ खर्च किहिन। हाँ, खर्च किहिन। बस, ये पेटहा बहुत है फूफा। पेटहा ने बहुत बड़ा महाकंजूस रहा सा फुफवा हमार। बहुत कंजूस। बस एका जाने रहो खर्च। ले हन, लाव देख ली कुल कहीं नहीं बाप, छुच्छा ही ना कुछ दे रहीन होए। लाव इठन खड़ा होके देख ली। ई तो पर्ची है। फूफा आज तक बहुत कच्चा रहे आज, लेकर आज समझ में आवा लड़के का। अरे बाप, समझाए लइ गए, कुल वाट लगाइन आज। हैं? बहावे का कुल? कुल दिहिनी बाप हमें चूतिया बनाए लइ गए। बोला, बड़ा मक्खी चूस निकरि गए बाप। कुल कहते हैं लाखों रुपया पाइत है, लाखों। हम तो सोचे ना खूब गरभर हाथे आई। अरे बाप, ये हमार 5 रुपया कुल दे हमें। यह बहाई दे 5 रुपया वो। कोनो पाई जाई, हम लइ जाब। जाइत हवे। कुल बहुत कंजूस है, मक्खी चूस ठहर गए बाप। अभी मैं गाली नहीं दे सकता। हाय रे बाप। फैमिली। बाप, 5000 के मिठाई लइ गन। 1000 रुपया तो कुल खाए पी लिहिन, मंगवाई मंगवाई के यार लाइन अडर खराब आती है। हाय रे बाप, चूना लगाए लिहिन दादा, सब साफ करे गया, जबियो पैसा लइ गया। अब वहू दे 5 रुपया ले कुल पकड़ाई। हाय रे बाप, ओए, अब बेकार होइ गया। हाय रे बाप, चला नाहीं जात है सोच के। खटका रे दादा। ओह। मंगल भवन।